बाटियो? कौनो बात हो तो बताओ। अरे जिज्जी, बिना कौनो बाती के, बिना कौनो परेशानी के हमार मुँह यहियर नाई बना बा 75 हाथे कहिया। अरे तो का बात है, कौन ऐसन परेशानी है, बताओ तनी, हमहू तो जानी। अरे ललकी, का भय, कुछ बताओ तनी तो। यह मेर 75 हाथे कहिया मुँह बनाए खड़ी रहबू तो का जान पाइब हम? अरे अम्मा, हमार परेशानिया इहे बाटई कि तहार दोनों बड़के बेटवे आपन सुख चैन कुल त्याग कहिया अपने छोट भाई के पढ़ाइन लिखाइन, कुल कराइन। और आज जब वे पढ़ लिख के कौनो बड़े ओहदा पर पहुँच गए हैं, तो हमरन सब का हुई उनके लिए, जैसे कीड़ा मकोड़ा। अपने छोट भाई के पीछे बिलाई गई एकदम से ना, ना आगे के सोचिन, ना पीछे के सोचिन, बस यह सोचिन कि हाँ, हमार भैवा कुछ पढ़ लिख के बन जाए, कौनो लायक हो जाए, गांव समाज में चार आदमी देखे तो इज्जत करे। लेकिन आज वह छोटका भैवा ही अपने बड़े भाई के इज्जत नाई करत बा। ए ललिता, ज्यादा ना टेंशन लियो, ज्यादा ना सोचो। अरे अगर जो हमार बेटउआ नालायक निकरा है ना, तो हमार छोटकी पतोहिया लायक है, लायक। अब्बा एक आखर जाए कही कि पैसा के जरूरत है, अब्बा तुरंत निकाल दी पेटी खोल के। ओ मोरी मैया रे मैया, दादा हो, आजकल के जमाना महिया लड़िका मेहरारू के चलते बिगड़त है। और ये का कहत बाटी कि हमार पतोहिया छोटकी लायक बाय, लायक। अरे जब बेटउए कुलायक निकल के बाय, तब पतोहिया कहाँ से लायक रही दादा? अरे ललिका, तू वही छोटकी के बारे में शायद पूरा बात नाई जानत हो। अरे बहुत सुतारी बाटे, का संस्कार, का इज्जत, का मान सम्मान छोट बड़ा के लइके, हर एक गुण ओकरे अंदर कूट कूट के भरा है बहिनी, कूट कूट के। ए जिज्जी, हमें का करे के बाटे? हमें तो यह ना सोचे का है कि हमार घर परिवार कैसे चले, हमरे परिवार में केउ परेशान ना रहे, हमें यह खाली सोचे के बाटे। और एका नाई देखे के बाटे कि एकरे अंदर गुण संस्कार है, हऊ फलाना धमाका भरा बा। जवन तोहरे दोनों जनी कहत बाटी ना कि हमार पतोहिया एकदम से गाय बाय गाय छोटकी, तो जाई अब्बे मांगे पैसा ना, तो उ तो पता ही चल जाई गाय बाटे कि बैल बाटे। तो अम्मा और जिज्जी, बेटवा के मन ना ऐसे नाई बदल जात है, कहूँ ना कहूँ ओमे मेहरारू का हाथ रहत है तो रहत है। नाई उहो सोचे होई कि हमार भैवा हमें कितना पढ़ाइन लिखाइन, तपस्या गार कहिया अपने सपना के गला घोंट दिहिन, अपने बारे में नाई सोचिन, हमें पढ़ाइन लिखाइन, अपने लड़कन बच्चन के बारे में नाई सोचिन, मेहरारू के बारे में नाई सोचिन, लेकिन हमें पढ़ाइन लिखाइन, कौनो लायक बनाए दिहिन, ई कुल सोचे होइहैं वह, ठीक है, लेकिन लास्ट में आए के वह मेहरारू के आगे हार गए होइहैं। तोहरे सब पता नाई का निकाल अपने महिया एकदम से ना। अरे सब आपन घर परिवार हुए, ठीक बाटे। चलो चला जात है, देखा जात है, बताओ कहत बा छोटकी। ए देखो जिज्जी, हमार तो जियरा कहत नाई बाटे जाए कहिया, ठीक है। एक तो बांट के अलगे कइ लिए है पहले से ना, और ऊपर से ओकरे घरे जाओ हाथ फैलावे, तो ई हमसे नाई होई। और ई चीजिया हमें पहले पता है कि अब बेइज्जत कइके भेजी, एक फूटी कौड़ी नाई देई। अरे तो यह मेर काहे कहत बाटे ललकी, नाई देई, नाई देई, बेइज्जत कइके का भेजी हमें, आय? अरे हमरहू सब ओकर जेठान हुई, ये बूढ़ा हुआ है, बैठी ही, ये मेर बोली है वो। अरे हमेर बोली है ना, तो धई के तूर दिए बन का हम वही। अरे हम तो बूढ़ा के देख के सोचित बाटे, उन्हें कौनो चीजी के टेंशन फिकर तो हइये नाई है। दांत निकारे ही 32 ठौरा, वो में से चार ठौरी टूट है, तीन ठौरी हिलत बाटे और चार ठो टूटे वाला बाटे। और देखत हियो, कौनो चीज की टेंशन फिकर ना है नहीं। घर में एक फूटी कौड़ी नाई बाटे, नवरातन आई गए है, सब जने भूखा रही है, सरसामान कैसे आई खरीद के यहाँ? लड़के बच्चे मेला जइहैं देखे, का रखब उनके हथवा पहिया? यह सोच के यहाँ ना जिज्जी, हमार तो जियरा एकदम से उबत है। हाँ? अरे तो का करी हम, का करी? हमार आधा से ज्यादा उम्र वैसे बीत गया बाटे, और जवन जिया चाहित बाटे 2-4-10 साल ना, वो चली हम टेंशन में बिताई देई। अरे जैसे ऊ अपने मर्दवा का लेके बगले होई गया बा नौकरिया पावे बदिया, वैसे तोहरहू सब कहे होती अपने मर्दन से ना कि का करे पढ़ाई लिखाई, तोहरहू लड़के बच्चे बाटे, तब तो तोहरहू सब मारे उतान भय रहू कि हाँ हमार देवरवा पढ़त बाटे, पढ़त बाटे, और जब पढ़ लिख के अपन कामयाब होई गया है, अलगे होई गया, तो काहे तोहरे लोग के छाती फाटत है भाई? ए तो बूढ़ा, हमरे सब ओकरे घर नाई रहन, ठीक बाटे? जो अपने घर से बियाह के आए रहनी, तो हमरे सब घर के जिम्मेदारी समझा जात रहा, घर के मतलब समझा जात रहा, परिवार के मतलब समझा जात रहा। आपन लड़का मान के ओका पढ़ावा लिखावा करा, ठीक बाटे? और बूढ़ा एमे गलत का बाटे? ललकी सही है तो कहत बाटे, ठीक है तो कहत बाटे ललकी। हाँ? घर में एक्को रुपया नाई बाटे, एक फूटी कौड़ी, कहाँ से सर सामान आई है? लड़कन बच्चन कहिया मेला देखे के रुपया कहाँ से देबे? आपन शरीरिया काट के बेच के दे देबे हम? तब से तोहर छोटका बेटवा मास्टर बना है और घर दुआर छोड़ के गया है, तब से तोहरे दोनों बेटवा जैसे पगलाई गए हैं, काम बूत कहीं नहीं पावत है, तो कहाँ से पैसा दी है वो, आए? कहाँ से दी है? अरे ए जिज्जी, काहे नाई पगलइहे हो? अपने पूरे जिंदगिया के कमैया ई अपने छोटके भाई के पढ़ाई में लगाए दीन, और आज वह छोटका भाई आई पेटे पे लात मार बैठे लायक नाहीं छोड़िस। अरे बहिनी, तोहरे सब पता नाहीं का निकाल चिल्ल गोहार मचाए बाटिउ। एक चक्कर कहित बाटे ना, घरा पैसा नाहीं है, तो चलो छोटकी पतोहिया से ना कहब हम, उ तुरंतै देई, तुरंतै निकाल कहिया। ये बात की टेंशन ना लियो, तोहरे सब वही जनती नाहीं, ओका समझी नाहीं बाटे, बहुत नीक ही उ। अरे हाँ, हाँ, केतना नीक बाटी, उ तो देखात बाटे। चलो, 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 देखित बाटे, तुहें का दे देती हीरा की मोती वै। अरे का भैया, इतना बन ठन के कहाँ जात हो, कौनी ओर? अरे अम्मा, का सबेर में, सबेर में एकदम से ना मारी कहिया, कौन ऐसन आफत आई गा रहा कि घर परिवार के लइके पहुँच गई बाटे, हैं? अरे जाते बाटन कहूँ घूमे हमरे सब, टोक दिउ आए के सबेरे सबेरे। हाँ? अरे का बा बूढ़ा, सुन लेउ अपने पतोहिया कहिया बतिया तू, का कहत रही कि अरे छोटकी पतोहिया हमार एकदम गाय ही गाय, एकरा संस्कार इतना गुड़ ओकरे अंदर भरा है कूट कूट के कि का बताई, आज पूरा गुड़ पूरा संस्कार तोहरे ऊपर छोड़ देस निकाल के। ए देखो, हमरे सबके पास टाइम नाहीं है, ठीक है? तोहरन सबका जवन काम हो भर्रा बताओ, नाहीं हमरे सब निकलित बाटन। ए देखो भैया, हमरे सबका तुमसे काम नाहीं है, ठीक बाटे? यह बूढ़ा बलाए के लइके चली आई, तो चली आइन बाटे, और तोहरे सबसे हमरे उनका काम नाहीं है। अरे तो कौने कामे खत्ती बूढ़ा बलाए के लइके आए रही? बताई देबू तो कुछ होइ जाई कि घट जाबू कि कट जाबू? ए छोटकी, बात इहे बाटे ना कि हमार मर्द और लड़की के मर्द मिलके ही तोहरे मर्दे के पढ़ाई लिखाई, सुख चैन पूरा गवाए दिलन के पढ़ावे लिखावे चक्कर में। यहाँ अपने बारे में नाहीं सोचिन, अपने लड़कन बच्चन के मेहरारू के बारे में नाहीं सोचिन, लेकिन अपने छोटके भाई के पढ़ाई लिखाई यह लायक बनाई दिहिन कि आज वो अपने हाथे गोड़े पे खड़ा है, ठीक है? अरे तो ए मोटका जिज्जी, ई तो बढ़िया ना बाटे, सब अपने भाई के पढ़ावत है, केहू अपने भाई कहिया ऐसे थोड़ी ना छोड़ देत है रोडे पहिया कि हाँ जाओ गिच्ची गेली खेलो, पढ़ावे पढ़ावत तो सब है। अरे तो ए छछुनरो ए, हमरो वाली सुनो, सब अपने भाई के पढ़ावत है, तो सबके भाई इनके खानी गद्दारी नाहीं करत है, ठीक बाटे? नौकरी पावे के बाद ही बड़े भाई के ही भगवान समझत है। आज नौकरिया ना पाए होते ये ना, तो बड़के भाई इनके लिए खुदा रहतिन खुदा। आज नौकरी पाई गए हैं, तो वही लोग होई गए हैं सियार एकदम से, हाँ? ए भाई, तोरे सब मुद्दा पे आओ, बात का है, आखिरकार काम का हुआ हमसे, ठीक है? ई कुल तो बात बहुत पहले होई गया रहा, हम बेकार बाटी, बेकार है बस। देखो भैया, बात यह बाटे कि जब से तू घर दुआर छोड़ के यहाँ आयो बाटे, तब से हमार दोनों बड़के बेटवा कमाए धमाए नाहीं पावत हैं और नवरातम ऊपर से ना आई गए है, घर में 1 रुपया नाहीं बचा बाटे। लड़कन बच्चन कहिया मेला देखे, कहाँ से ना रुपया लाए के देबे हम? और सर सामान सब भूखा रहिए, कहाँ से ना लेके आइब हम? तो यह कही ना कुछ पैसा कौड़ी हो सका तो दे देते हो, तो बहुत ही ठीक रहते। देखो अम्मा, चाहे नीक लागे चाहे बेकार, लेकिन हम एक फूटी कौड़ी नाहीं दे जाबे है घरा महिया, जान पायो है? अरे तो मुड़िया ऊपरा के के बतुआ अम्मा, मुड़िया ऊपरा करत हईस तो। तोहरे सब हम्मे ई मुड़िया ऊपरा करे लायक छोड़े कहाँ बाटे कि जौन हम मुड़िया कह के ऊपरा बतुआई तोहरे सबसे। अरे शर्म करो शर्म भैया, तुहें पढ़ाई लिखाई कहिया इतना बड़ा बनाई दिन बाटे, आज तू मास्टर हो गया बाटे ना, तो अपने भाईवन के बदौलत, जान पायो है? ऐसन भाई तुहें मिला रहिन कि अपने बारे में नाहीं सोचिन, तोहरे बारे में सोचिन, तोहरे पढ़े लिखे के बारे में सोचिन, लेकिन आज तू उन्हने पेट पे यहाँ लात मारता हो। अरे अम्मा जाओ, जाओ, तोहरे तो दिमाग हमार ना खराब करो, ठीक है? हम जाइत बा कौनो कामे से ना, अगर हमार काम बिगड़ गया ना तो फिर जाने रहो वही लागे। पछताबो भैया, पछताबो, बहुत कस के पछताबो। जौने रास्ता पर तू चलत हो ना, उ रास्ता ठीक नाहीं है। केहू अपने परिवार के यहाँ छोड़ के खुश नाहीं रह पाया आज तक, तो तू कैसे रह जाबो? तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग कमेंट करके बताओ कि ये नीक करता है कि बेकार करता है। वीडियो अच्छा लगा हो तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।